कहाँ चली गई हमार दूनो पतोहिया? नाहीं बोलती हैं, न बोलती नहीं है बहिनी, न निकरती नहीं है। अरे पतोहिया, कहाँ गया रे? का बा अम्मा, केथू ताई बलाई हो? अब कहो अम्मा, ई सबेरे सबेरे दू ठो खरबूजा लइके कहाँ से आवती है? केहू दिहिस गउँवा मा का अम्मा? अरे नाही रे पतोहिया, केकरे अफराध भवा खरबूजा, वो हमका फ्री में दई दे। एका त हम खरीद के लइके आवत है सड़किया पर से। आ का करे केहू दे दुलहिन, का हमरे पैसा ही नाई ना कि हम खरबूजा ही नाई खरीद सकित? हाँ अम्मा, उ तो हइये बाटे, रुपयवा त हइये बा तोहरे ढेर कुल्ले। हाँ, जात रहन खेते, त वहीं सड़किया पाए रहे खरबूजा वाले, बेचत रहे खरबूजा। हम देखेन सस्ता बाटे, त हम कहेन लावा दुइ ठू हमहू खरीद ली। हम कहेन एक ठू खरीदब, त एक एक फांकी आए, वही के मारा दुइ ठू खरीद लिहन। हम कहेन दुइ ठू लइके चली, तौने जेतना मन कहा वतना खाए सब जनी। अरे हाँ अम्मा, केतना तू मोहात हो हमरे सबका। और का, नोखे के दुलार मान के हमरे दुइ ठू पतोह हईन, त मानब जानब ना बहिनी। देखत है दुलहिन, ऐसे त गर्मी के मौसम चलते बाटे, आ ऐसे त पूरा हर गर्मियो होए लाग। हम कहेन खरबूजा उरबूजा लइ चली, दई दी खाए लिए, सब जनी के जीव ठंडा होई जाए। सही करिउ अम्मा, लइ आयु, हमार खरबूजा खाए के मनौ कहत रहा कई है से। अच्छा ए दुलहिन, हना लिया, खरबूजवा लइ जा घर में धरा, आ हमहू जात है खेते। जाई हम खेते से होए आई, तब तक तोहरे सब जनी खाना वाना बनाए रहा, तब आके खावा जाए। ठीक बा अम्मा, जा, जा, जब तक तू खेते से लौट के अबू, तबले हमरे सब खाना वाना बनाए रहब। अच्छा ए दुलहिन, अब्बे हमार बिटिया पढ़ के आए, त वहू के दे दियो खरबूजवा काट के, वहू खाए ले दुई फांकी। ओकर चिंता जिन करा अम्मा, अब्बे आवे दिया बिट्टी का, अब्बे काट के सबसे पहिले वनहिन का दिया बे। अच्छा ठीक बा, फिर हम जात हई खेते, आ जा खाना वाना जल्दी बनावा। कोहो मझिला जीजी, कहा नाई ना कि भगवान जब दिया थे त छप्पर फाड़ के दिया थे। यही कही छोटका, कहियो कहियो कुछ आखिन नाई देखे के मिलते, और कहियो कहियो आइटम पे आइटम I जात है। सही कहू दखिनहा जीजी, जलेबी समोसा खाए के पहिले वही अपने सबका पेट भरा रहा, वही बूढ़ा खरबूजवा लाए आइन। हाँ बहिनी, जलेबी समोसा से पेट एकदम डमाडम होइगा, अब कौने पेटे में का खावा जाए? अरे तो मझिला जीजी, बूढ़ा थोड़ा जानती रही कि अपने सब बूढ़ा चोरी चोरी रोज जलेबी समोसा काटी थी। हम तो कहत हई बहिनी, लावा यही मा से एक खरबूजा जाई, हम बड़की जीजी खिया दे आई। नाही तो ललका बहिनी, पेटवा अपने सबके पहिलवे भरि गवा बा। अब अब्बे खरबूजवा खाई लिया जाए, तो खाना वाना एको खवाबे न करे। यानी कुल खानवा बचा रह जाए, तब बूढ़ा जान ही जाई कि अपने सब कुछ मंगाई के खाए रहन। सही कहत हऊ मझिला जीजी, ले जा तू जीजी खिया खरबूजवा दयावा, और तब तक चलत ही हम खाना वाना बनाउब। ठीक बा छोटकी, तब हम लइके जात हई बड़की जीजी खिया खरबूजवा दई के आउब। तब तक तू चला चूल्हा उल्हा बारा, भात वात छोड़ा चूरे। हाँ हाँ ठीक बा मझिला जीजी, जा तू बड़की जीजी खरबूजवा दई के आवा, हम तब तक खानवा बनावत हई। महुआ गोसाई तुहका जड़ से कटौबई हो कि तोहरे रसवा नाय। महुआ गोसाई तुहके जड़ से कटौबई हो कि तोहरे रसवा नाय। हो कि तोहरे रसवा ना, सैया भए मतवला हो कि तोहरे रसवा नाय। जिज्जी, ए जिज्जी, जिज्जी हाई हो घरा मा? के आ बहिनी, मार भिनौखा भिनौखा जिज्जी जिज्जी करे लाग। के चली आवा बहिनी, ये दुआरवा खड़ी है, ये बहिनी, ये महुआ बीन के आवत है। अरे दखिनहा बहिनी, तू हुआ, हम तौ कही के हुए। अरे बहिनी, ई केस खरबुज्झा वरबुज्झा लइके टहरती है यही जुनिया? केउ देहे बा का बहिनी कि यही जुनिया बजरिया चली गई रही? अरे नाही जिज्जी, बजारी बजारी नाई गई रहन, अन केउ देहे न बाटे। खरबुज्झवा हमार बूढ़ा लइके आई रही जिज्जी, जाती रही खेते, त वहीं बिकात रहा, त दुई खरबुज्झा खरीद के लइके आए हैं। हम कहेन जिज्जी कि जब हमार जिज्जी कौनो चीज लावत हिन, त हमरे सबका देहे बिना नाय खातिन, त हम कैसे बिना देहे खाए ली? वही के मारा जिज्जी एक खरबुज्झा तोहरी ताई ले आए है। अरे बहिनी, आज मान गयन कि जतने हम तोहरे दूनो जनी के मोहाई थी, वतने तोहरे दूनो जनी हमें मोहात ही। और का जिज्जी, आखिर टोला पड़ोस का मनई होई, एक दूसरे कामे ना आउब त कैसे काम चले? कहो हे जिज्जी, तोहार बूढ़ा नाय देखाती हैं, कहूँ गए हुए हैं का? अरे नाही बहिनी, कहाँ जइहैं बूढ़ा, यही घर में होइहैं कहूँ। भले बा जिज्जी, तोहार बुढ़िया घर ही में बा, नाय अब्बे दुआरवा होती ना, त हमका देखते भर में जरी जात। सही कहू दखिनहा बहिनी, जैसन तोहार बूढ़ा हई जरखुरही, वैसन हमारा बुढ़िया बा। हुए जिज्जी, चाहे तोहार बूढ़ा जरे, चाहे हमार बूढ़ा जरे, अपने सबकी दोस्ती में थोड़ो कौनो कमी आए। अब का बहिनी, इनके सबका दुश्मनी निभावे के बा त निभावे, अपने सबका दोस्ती चले। सही कहू जिज्जी। अच्छा हे जीजी, अब लिया खरबुजवा पकड़ा और हम जाई। कौनो कहीं तोहार बूढ़ा आए वाई जइहें तो होई जाए बवाल। सही कही बहिनी, जैसन तोहार बूढ़ा है खुर्रहट, वैसे हमारा बूढ़ा है, कौनो कहे के नाई ना। लावा दिया बहिनी, जा निकल जा। जल्दी जल्दी चली जाई, ना हमारे बूढ़ा कौनो भरोसा नाई रहत। जैसे तब बहिना खरबुजवा लइके लौटी आई ही, वैसे फिर ना लौटी आई हुए। देखियो बहिनी, यही कहा थिन कि ऊपर वाला जब भी देता, देता छप्पर फाड़ के। हाँ, ऊपर वाला जब भी देता, देता छप्पर फाड़ के। बतावा बहिनी, आज हम का जानी केकर मुँह देख के उठी रहन है। यह जान लिया, सबेरे से हमार फायदा फायदा हुआ तब। पेड़े तरे गयन बहिनी, एकदम एतना मऊहा झूरे बिछावा रहा, एतना मऊहा झूरे बिछावा रहा, बीने वाला केहू हइये ही नाय। बहिनी देखती है, एक टोकरी लेहे है मुड़वा पर और दुई टोकरी लाग छत फैलाए है। अहरी बहिनी, न पैसा खर्चा करे के पड़ा, न बाजारे जाए के पड़ा, फ्री में खरबूजा मिल गवा। लागत बा बहिनी, सबेरे सबेरे दुर्गा माई के मुँह देखे रहन है। ना बहिनी, जौने दिन बुढ़िया के मुँह देख ली थी ना, त पूरा दिन अन्न नाय भेटात हमका। खबवा बने के धरा रहत बहिनी, तबो हमें खाए के रुआजिन नाय हुअत है। एतनी चपराही बा हमार बुढ़िया। अच्छा चली बहिनी, कब्बे से मऊहवा लइके खड़ी है, चली फैलाई एका। और खरबुजवा धई दी जुड़ाए। हाँ, ऊपर वाला जब भी देता, देता छप्पर फाड़ के। हाय हाय झूलनी हेरानी सरपतवा में, राजा मजवा उड़ावे कलकतवा में। कलकतवा में हो कलकतवा में, राजा मजवा उड़ावे कलकतवा में। और का बहिनी, वही तो चला गया है परदेस, आपन जौन मन कहत बा तवन खात है, जौन मन कहत बा पियत है, बढ़िया मजा उड़ावत है। लेकिन बहिनी, हमहू कौनो चीज के कमी नाई ने। गाँव में एतना व्यवहार बनाए है ने बहिनी कि अगर साल भर हम कौनो सामान न खरीदी तो हमें खाए पिए के दिक्कत ही न रहे, सब हमका फ्री में लाए लाए दे जइहें बहिनी। अब इहे देखा बहिनी, सबेरे सबेरे दखिनाही एक ठो खरबूजा दे के चली गए है। बहु मीठ खरबूजा बा बहिनी, एक्के फाँकी खाएन एकदम मन मार दिहिस। यही बहिनी कुल टाल वाल कइके छुट्टी पायन है, त हम कहन चली अब खरबूजवा खाई ली। बूढ़ा हई नाय बहिनी घरे, कहूँ डोली गए हई, लावा हाली हाली खाई ली, नाय बूढ़ा देखिहैं ना त कहिहैं कहाँ पायु खरबूजवा जवन खाती है। बूढ़ा शंका करे लगिहैं बहिनी, इहे सोचिहैं ना कि हम चोराए चोराए कुल मंगाई थी और मंगा मंगा खाई ली थी, जानी? अब बहिनी हाली हाली खाई ली, बूढ़ा देखे न कुछ पूछे, है नहीं तो नेवते भर में तेरा परपंच शुरू करिहैं। कहाँ पायु, के दिहिस, काहे दिहिस, कैसे लियु, हियन तियन, दुनिया भर के बहिनी पवारा। खीरा मा मजा न ककड़ी मा मजा, नहीं मजा तरबुज्जा मा। अरे खीरा मा मजा न ककड़ी मा मजा, नहीं मजा तरबुज्जा मा। अरे आवा हो बहिनी खाई लिया ताजे, बड़ा मजा खरबुज्जा मा। बड़ा मजा खरबूजा मा, बड़ा मजा खरबूजा मा। आवा हो बहिनी खाई लिया ताजे, बड़ा मजा खरबूजा मा। अरे हे मोटकी, अरे का हो अम्मा, आ गयो छतवा से? तू ही बतावा अम्मा का, ई खरबूजा कहाँ पायो तू? हाँ? का है अम्मा? का करे ई कुछ पूछत है, कहाँ पाएन, कहाँ नाई पाएन? खाए के बतावा, एक फाकी तुहूँ दे दी, खाई लिया। अरे मतलब तू खा, तोहरे हाथ भर के जीभ लुलु लुलु के रहत है ना, तोहर पेट छूट रहत है। जब मैं खावा तो मैं दे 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 तो मैं खाए लगा तू, तू खा, हम ना खाबे। अरे अम्मा बड़ा मीठ खरबूजा बा, खा लिया ना पछताबू। तोहरे हाथ पकड़े बा मटका तू खा, हमें ना खाए के बाटे। ई बता हमका मटका, तू खरबूजा पाई कहाँ? कर गोहूँ, सरसों, चना, मसूरी, कौनो चीज अगर बेचे होबू मटका, त इहे जान लिया तोहार मोटाई आज झाड़ लिया भा, खवाए दिया तुमका खरबूजा। रोज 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 कहूँ गोहूँ बेच के मलाई खाबू, कहूँ सरसों बेच के आइसक्रीम खाबू, कहूँ चना बेच के तरबूज खरीदबू। आज तुहे हम मलाई, खरबूजा, खीरा कुल खवाई देबे इकट्ठे। नाही अम्मा, तू तो झूठे शंका करे लागत हो। हम गोहूँ वहूँ कुछु नाई बेचे है। तोहार सरसइये बेचे है अम्मा, न चनवई बेचे है। तो हम अटकल खरबूजवा कहाँ पाई जौन खाती है बैठ के? कहूँ हमरे गुल्लकवा महका पैसवा त नाई चोराई ले है मोटकी? ए मोरी माई हो, बुढ़िया गुल्लके में पैसा धरे बा, आज हमें पता चली। अरे नाही अम्मा, तू हमें एतना चोर समझ ले हयू कि तोहरे गुल्लके महका पैसा निकारब? मोटका, ई खरबूजवा तू पायू कहाँ? हाँ? जमीनिया मा से निकरा फोड़ के कि आसमानवा मा से गिरा है? ताइन दिया मोटका, ना अब्बे तोहरे ऊपर छपका गिरे। अरे अम्मा, काहे परेशान होती है? कहा था खाए खोए का फांकी तुहू खाई लिया। आ का ई मार पूछती है, कहाँ पायू, कहाँ ना बताइ दियत हई। यका हमका कलुआ क माई लाइके देहे रही। के लाइके देहे रहा? कलुआ क मम्मी अम्मा, कलुआ क मम्मी। कवन कलुआ क मम्मी रे मोटकी? अरे अम्मा, अपने पड़ोसिया वाला जौन कलुआ बाटे, कलुआ, जौने से तमकुइया मंगावा थी। अरे मोटकी, ई बताओ, जौने के घरे से हमरे केउ बोलत नाय, वही घर के पतोहू से नाता जोड़े है, हाँ? मोटका, ना हम ओकरे बुढ़िया से कहियो बोली, ना वनहन से कहियो बोली। आ तू वनहन से नाता जोड़े हयू, खरबूजा मंगाए मंगाए खाती हयू। तू ही मांगे होबू मोटका दलिदरिनिया, जौन छीना भरे के तोहार पेट बाटे। तू ही मांगे रही होबू, तब लाइके दिहिसी। अरे नाही अम्मा, तुहू गजब बात कहीं करती हयू। हम का करे केहू खिया मांगे जाबे? हमें केहू खिया मांगे वांगे जरूरत नाहीं परत अम्मा, हमें सब वैसे लाए लाए दे जात है कुल चीजिया। हाँ, हाँ, तू दसवा माई होबे करा, काहे ना तू सब चीज लाए दे गई है। अरे अम्मा, उतना व्यवहार बनाए है कि हम चाहे खरीदी चाहे ना खरीदी, हमका तरबूज, खरबूजा, खीरा, ककड़ी, एका कुल खरीद के खाए के जरूरत नाहीं पड़ता है, फ्री में सब दे जाती। कोहा मोटका, हम कहे दुनिया से व्यवहार रखा, लेकिन जेकरे घर से हमरे झगड़ा भइल बा, हमार सास नाहीं बोलत रही, हमार ससुर नाहीं बोलत रहे वरन से, तो तू हमरे आगे तू क्या हो जाए के मुँह बोले वाली? ए अम्मा, झगड़ा भइल रही पुरखा पुरनिया से, अब जमाना बीत गवा, जानियो। कोहे अम्मा, ई बतावा, तोहरे सास के सास और कलुआ के दादी के दादी झगड़ा के रहिन आपस में? आज दोनों जनी नाई जिंदा हईन, दोनों जनी धुरिया धाम का चली गईन, भगवान का प्यारी होई गईन। ए अम्मा, जब वो नहीं दोनों जनी नाई रह गए हईन, तब उनका झगड़वा काहे तू सब जनी अबहीं ले जारी किहे हई? जवन होइगा तवन होइगा, अब कम से कम दोनों परिवार प्रेम से त रहा मिलजुल के, लियन दियन करा, जवन मन कहा, जवन अपने सबका मन कहा, उनके सबके खिया दे दिया जाए, जवन उनके सबका मन कहा, अपने सबके खिया दे दिए, जवन उनके सबके खिया बने, अपने सबका मिल जाए खाए का, जवन अपने सबके बने, तवन उनके सबका मिल जाए खाए का। मोटका, तुहका झुझू झुझू कौरही करे के बा चारी ओरी त तू करा, हमें नाय कौनो खिया खाए जाए के बाटे। कान खोल के सुन लिया मोटका, आज तक जवन बोलियो बतलानियो, तवन बोल बतलाइ लिहो। आज के बाद हम कलुआ के माई से बतला देख लिहन तुहैं ना, त मारब टेंगरिया तोहार टूटि जाए। जवन लियन दियन शुरू किहे हयू, ई एकदम बंद होइ जाए चाही। अब की कहियो हम कुछ लियत दिया, दियत देख लिहन, त फिर जाने रहू भद्दरा तोहार निश्चित बा। अब देखा इनके मोटका के, जेकरे घर से जमाना होइ गवा बोल चाल ना हमरे सब किहन, तवन ये चली हैं मोटका ओकरे घरे से लियन दियन बढ़ावे। व्यवहार बनावती हैं ई मोटका, और केउ नाय गाँव में बचा बा व्यवहार बनावे के ताई, वो नहीं यहाँ व्यवहार बनावे के ताई। देखियो बहिनी, हमरे बूढ़ा के बात कही। अरे बहिनी, का जने कौने जमाना में हमरे बूढ़ा के बूढ़ा और कलुआ के माई के बूढ़ा के बूढ़ा दोनों जनी झगड़ा किहे रही। तवन बहिनी, तब से वह झगड़ा इनहू सब जनी लइके बैठी हैं। बतावा हो बहिनी, मनई मरि जाए लेकिन झगड़ा ना खतम हुए। सोचती हैं, जैसे हम कलुआ के बूढ़ी से नाई कभो बोलन, हमेशा झगड़ा कई के रहन, मुँह फुलाई के रहन, वैसे हमार पतोहियो ओकरे, उनके पतोहियन से ना बोलें, हाँ, ना कौनो व्यवहार रखें। लेकिन देखा बहिनी, हम हई हंसलुआ के मनई, हमका मुँह बनाउब नीक लगबे नाई करत। तो बहिनी, जे अनजान मनई बा, वहू से बोल दी थी, तो जान पहचान वाले मनई से काहे ना बोलब? जा बूढ़ा, जरा चाहे सुलगा, तोहरी जाति का हमरे सब आपन दोस्ती खतम कइ दिया भाई, कब्भौ नाय। ना, नहीं तो बूढ़ा चाहे बोले चाहे जिन बोले बहिनी, लेकिन हमरे सबका दोस्ती न खतम भय और न खतम हुए। हाँ जिज्जी, सही कहियो। अरे दखिनहा बहिनी, तू कब आयो? अबहीं यह अउते है जिज्जी, जानियो। ए जिज्जी, अरे ललका बहिनी, तुहू आए हयू का? अरे हे जिज्जी, उहे तोहार बूढ़ा बहुत जोरे जोरे बोलती रही, तो उहे हमरे सब डंडवरवा कहीं झांकती रहन, कहन देखी का हुआ त बा जिज्जी घरा। अरे बहिनी, इहे खरबुजवा जवन दई के गए रही दखिनहा, इहे खाती रहन, इहे देख के बुढ़िया जरी गए, कहत बिया का करे, उनके खिए खरबुजा लिही हू, काहे का दीहिन ही। तौ जिज्जी, डेराय गई हू का? अरे चुप रह तू ललका बहिनी, काहे के डेराय जाबे? कई रोज त बूढ़ा से कहन है कि अम्मा बजरिया जात हू, खरबुजा लेहे आयु दुइ तीन ठो। एतना दिन होइगा, कहियो अबहीं तक लाई नाई है बहिनी कि एक्को फाँकी खरबुजा खाई ली। त केहू दूसर लाइके देहे बा, हमें खाए के ताई हम खात हई, त उनका छाती काहे के फाटे? बताओ बहिनी, काहे के फाटे? और का जिज्जी, लाइके देबो न करिहे, ऊपर से कहूँ से पाई जा, खाती रहा त उहो न खाई देइहे, ऐसे थोड़ा चले। अरे त बहिनी, बूढ़ा चाहे जेतना बोले, हम एक कनवा सुनी थी, एक कनवा निकाल दी थी, उनके बतिया हम मन पे लउबे नाई करी। की करत हू जिज्जी, अगर अब्बा उहे बाजा ना त होई जाए झगड़ा बूढ़ा से। नाही बहिनी, एतने त बा, बूढ़ा चाहे जवन बोले, चाहे जेतना बोले, हम पलट के जवाब नाई दी। हाँ, हाँ, जब बिना बाती के बात कहीं करत हिन, त हमसे रही नाई जात बहिनी, बोल परी थी, चाहे बूढ़ा के नीक लागे और या लागे बेकार। ए जीजी, जैसे तोहार बूढ़ा हईन, वैसे न एकदम सेम टू सेम हमरे सबके बूढ़ा हईन। राम धे कहत हई, वनहु एकदम जरी जात हिन हमरे सबका यहरी आवत देख के। अरे जीजी, हमरे बूढ़ा के बस चले ना, तो वही हमरे सबका गेटवा के बहरवा निकरई न दिए कहियो, वही भीतरिया में चुरई डरावे, जानिउ। जानत हऊ जीजी का कहत बुढ़िया हमार? कहत है कि टोला पड़ोस के मेहरारून से बोलिउ ना, ना सिखाई देई है। मने बतावा हो जीजी, बीए एमए पास करे है, का हुआँ दूध पियत बच्चा है, केउ हमका सिखाई दे? अरे बहिनी, बुढ़िया त यही शंका मरी जात हिन कि कहूँ हमरे पतोहिया केउ सिखाई न दिए। कि बहिनी, असिलकी बतिया त बुढ़िया जानी ना पौतिन। कही जीजी, असिलकी बतिया त ई हुए कि पतोहियन का सिखावे में ना सबसे बड़ा हाथ ससुइये के रहत है। जौन ससुइये के देखत हिन, तौन पतोहिया सीख लिया थिन। सही कहू बहिनी, बूढ़े के सहूर सीखी है हमहू, तब्बो बूढ़ा हरदम जरती रहत हिन हमका देख के। हुए जीजी, जरती है वैसे जराई दिया, ऐसे देख देख जरा, अपने सबका दोस्ती कब्भो न खत्म होए, न कम होए। अब का बहिनी, का बूढ़ा कहे माई के हम इतना साल के अपने सबका दोस्ती खत्म कइ लेबे? का जीजी, का जानी कौने जमाना में इनके बूढ़ा के बूढ़ा से, हमरे बूढ़ा के बूढ़ा से झगड़ा भई रही, तो वह लइके अबही तक बैठी हैं दोनों जनी। हाँ बहिनी, ई ना कि झगड़ा टंटा भुलाई के आपस में प्रेम से रही सब जनी। सही कहू जीजी, चार दिन का जिंदगी बा, जब प्रेम व्यवहार से रहबे न करे, तो कवन फायदा? केहू यहरी मुँह फुलाए रहा है, केहू से वहरी मुँह फुलाए रहा है। बूढ़ा केहू से बोलई न देइहैं, न गाँव देश के मनई से कहूँ बोलई दिए, न टोला पड़ोस के मनई से बोलई देइहैं, और न त जीजी कहूँ जाए आवे देइहैं। तो अहै आखिर करैं त करैं, काव करैं? अरे हे बहिनी, अपने दर्शक भैया बहिनी से पूछ ही लिया, इन्हीं सब बतइहैं काव करैं, काव न करैं पतोहिया। बताया भैया बहिनी लोग कमेंट में लिख के सब जने कि आखिर पतोह है काव करैं। टोला पड़ोस के मनई से बूढ़ा न कभो बोलई देइहैं, न बहिनी बतलाई देइहैं, न कहूँ जाए आवे देइहैं। तो बतावा, ऐसे काम चलत है बहिनी? खैर बहिनी, आप सब जनी का लागत बाटे, बूढ़ा सही करत हिन कि गलत करत हिन, ओका कमेंट में लिख के बतावा जाए। ये बहिनी चलत हई, अब आप सब खुश रहें, मस्त रहें, ऐसे देखत रहें हमार कॉमेडी चैनल। मिला जाए भैया बहिनी लोग ऐसे ही मजेदार कॉमेडी वीडियो के साथे।